ए बिट्टी। का हवाई? हिया। का चिल्लात हूँ? कहते जो पंडित का सहेज या गेहुआ कटाई ग, पूजवा ना सुनाए। अच्छा। पंडित का सहेजिया, मनई का सहेजिया, राने परोसे सबके। चला ठीक बा, चला तू सामान उमान निकाला, हम जात ही, निकाला कुल सामानवा, और हम जात ही मास्टर पंडित के सहेजब ने। हाँ, हाँ, ओनही तो बढ़िया सुनौबे करत हैं। चला ठीक बा, तू चला कुल सामान चटाई उटाई बिछाई, कुल सामान निकाला, चला। हम जात ही सहेज के आउब। चला। नारायण, नारायण, नारायण। भोले शंकर। ए पंडित जी। का बिटिया? हमरे घरे कथा सुनावे के बा। अच्छा, अच्छा, अजुआई? हाँ, अजुआई। चला ठीक बा, आवत है बिटिया, चला। चला, आधा घंटा में वहीं आई जाया। चला ठीक बा, ठीक, ठीक। ठीक, कुल सामान व्यवस्था कर दे। सामान वामान व्यवस्था करे रहो, चला फूल तोड़े हम लेते आउब, हाँ। चला ठीक है, चला ठीक बिटिया, आउब हम, हाँ। जाई हम मनई सहेज देई। हाँ, हाँ, सहेज दे, सहेज दे सबके। ठीक बा तब। हाँ, ठीक। जात ही। जा, जा बच्चा, जा। ए छेदन भैया। का बेटी? हमरे किहाँ ना पूजा सुने चला आया। अच्छा ठीक बा, चला आवत ही। अबहीं आधा घंटा में आया। ठीक, ठीक, चला आवत ही। ठीक बा, जात ही। जा। पंडित जी अउते होइहें, ले चली बिछाई उछाई के तैयारी करी हम जल्दी से। अरे पंडित जी के आसनिया बिछावा, अउते हैं, वह आवत हैं पंडित जी। बिछाई दी, हाँ। हाँ। तनी आटा लेत आवा, चौका पुर गई। अच्छा ठीक है, लेके आओ। अरे का हो, पंडित आई गए। हाँ, पाला महाराज, अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। जल्दी ले जाओ बच्चा सामान वामान सब। बैठा, बैठा, आसन लगाई दिए है कहा। लिया बिट्टी। नारायण, नारायण, नारायण। बिट्टी जल्दी लिया चौका पुर। अरे हम कहे जल्दी बुलाओ तो। हाँ पंडित जी, लेके आवते तो यही पहुँच गए। जल्दी बनाओ बच्चा। हाँ पंडित, बनौते यही जल्दी। हाँ। बस, बस, बस। बस बिटिया, बस, बहुत अच्छा बनाओ तो। होई क्या? बस, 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 बस। ता हम कहे गाँव के सहेजे ना रहू का? सहेजे हई। सहेजे हई। अच्छा। गायत्री गई हई नैहरे। अरे बाप। और गोलू गवा हन फुफुआ रे। हाय। तब छेदन भैया सहेजे हे आई गए। अरे महाराज, पाए। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। तोहरा बार धरा जात बटे। उमर हो ये बा हमारा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अरे हम कहे कलकत्ता हम, अरे बलबाबा के करे नाम से पूजा सुनबू। ये बिट्टी जोली जाया। ठीक बा, पंडित लइके आवत। आज आ जावा, हम बहुत दूर जाबे अबे। अच्छा। हाँ। कहियो घरे करे माने सुनाउबा। अरे यार, जान ल कि तीन जगह सुनावे के भाई। हाँ, आज पुनवासियो है ना। हाँ। कहो महाराज। का भैया? अरे पंडिताइन कहाँ है हो? ए बचवा, साठ गाय भी आए रहे, और वहीं जौन बा कि गाय में अपन लोग रहा थे दिन भर, पाना, छोरा, खियाओ, गाय। भाई, घरे कमवा जरूरी है ना। हाँ, बच्चा। मगर एक बात बा गुरुजी। का बा? वहाँ दिना देखे बजारे में, हाँ। जब दूनों जने आवत रहा, पता नहीं कहाँ से। अरे, उ लौटा रहे प्रयागराज से। अरे, जवन चाउमीन वो उड़ाए रहेन की। अरे, बचैया का करी, बुढ़ाई करी जाना। हम कहे, खाए पी ले, का दिक्कत बा? बुलाओ जल्दी से सबको। चाउमीन खाते हैं। अरे, उ रात के अरे, ए चाची, हाँ? ये बुढ़ान है ना? ये कहीं पंडिताइन भाग गए हैं कौनो के साथे। जो नईकी लियन जवान, एकदम जवान है। इनकरे बात के जिन करा, हमार इनकर चलत रहा था, ऐसे बोला थे, जानो। मजाक करा। हाँ, मजाक करा, मजाक। मजाक ना, एकदम सही कहा था चाची। जान। कहाँ गई बिटिया यार, जल्दी बोला। कहो कलकत्ता बहुत लेट लगावा था भैया। आवत वाली आई ये है। हलाई के आई गए, उतिलान है। इनकर पूजा होए? हाँ। अच्छा, मतलब गेहूँ दमाइ ला तो ओकर पूजा सुनबा। हाँ। अच्छा, अच्छा, हम कहे केहू को नाम से सुनबा भाई। नहीं, अब साल भरे के नहिन त खर्ची अहिन। अच्छा, अच्छा। तो नहिन के नाम से पूजा सुनब। चला, ठीक बाटे। अन्नपूर्णा देवी। का हो बताई, मोबाइल वोबाइल बताया रखते। सुनाओ महाराज। पूजा सुने जाए है, मोबाइल खोज धरा जेबा में। अरे कुल रिकॉर्डिंग करते ही, यो सब वहाँ उधर लागे ना, स्टेटस लागे ना। अच्छा। फलाने यहाँ आए रहन। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ता, कै कुंटल भा होए? 10-12 कुंटल। 10-12 कुंटल। अच्छा, ठीक बात है। चला, तब हम सुनावत है, ध्यान से सुना जाए, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, हाथ जोड़े रहा चाहे। चला, सुनाई? हाँ। बताइए रे। का हो महाराज? रख के ध्यान लगाए, पूजा सुना भैया। करा, करा, हम कुल रिकॉर्डिंग करते हैं। चला, ठीक बात है। हाथ जोड़ के रिकॉर्डिंग कर। हाँ, हाँ, हाँ। भैया, गोहूँ कटा सुनावत है, कलकत्ता ध्यान से सुनो। हाँ। हाँ, हाँ। कार्तिक महीना में खेत पलेवा देवाना है भैया, स्वाहा। स्वाहा। दोहरावा, दोहरावा। कार्तिक मासे खेत पलेवा देवाना भैया, स्वाहा। स्वाहा। हाँ। ए छेदी भैया, गवाउतन तो खमा। हाँ, बोले जा, बोले जा बच्चा। गवावा, गवावा, हाँ, गवावा। हाँ। खेता अब पाकी गा, ट्रैक्टर बलावा, औ फारे चिरावा है भैया, स्वाहा। खेता पाकी गा, ट्रैक्टर बोलावा, खेता जोतावा, स्वाहा। स्वाहा। नावा नावा बीजावा बाला की ऐसे लावा, औ खादिया छिटावा, बिसारावा छिटावा, पा। लियावा, लियावा, नया नया खदिया के बिसारावा, गेहुआ के बलकिया से लियावा, फिर ओका छिटावा, खेते में बोआवा। हाँ, नमः स्वाहा। स्वाहा। हाँ बच्चा, लहा रहा, लहा रहा, लहा रहा इधर। हाँ। ए छेदी भैया, सथवा तो हम लहाए रहा। हाँ। लहा, लहा। चला। रोटावेटर से बिधवावा, औ फारसी से फारूही चरावा। स्वाहा। रोटावेटर से जोतावा, फिर फारसी से डुड़ुई बनवावा। स्वाहा। स्वाहा। हाँ बच्चा, सही हो, सही हो, सही हो। अलग के फारुहा उठावा, चारा कोनावा गोड़ावा। स्वाहा। लेके फारसी उठावा, चारो कोनवा गोड़ावा। स्वाहा। स्वाहा। अच्छा दिन बाद खेतवा में पहुँचायउ, झाँकी झाँकी देखाया, खुआना बाकी नाई। पा। चार दिन बाद खेतवा में पहुँचा, देखा झाँकी झाँकी देखा, अखुआना की नाही नाही। स्वाहा। पा, ला अपने हाथ से फूल चढ़ाई जा। अब खेत में गेहूँ अखुआई गवा तार। हाँ। चला। दाहिने हाथे चढ़ाव कर बेटे। हाँ, दाहिने हाथे चढ़ाई। चला। पंडित जी। 21 दिना बाद पंपिंग सेट चलवाई के गेहूँ भरवावा। स्वाहा। 21 दिन के बाद पंप सेट चालू कई के चलवाई के गेहूँ भरावा। स्वाहा। स्वाहा। पहला भरान होइ जाता। हाँ। ला पियर का फूल चढ़ाए। चढ़ाई दी ऊपर। 21 दिन गेहूँ भराए जाता। अच्छा, भर गई, भर गई। हाँ। तो जल्दी पकाओ जल्दी से। अरे बस उतारा। उतारा का पानी 45 से 50 दिन में ढीला, और खादिया से और जोरा छीटा मोरे भैया। स्वाहा। दूसर का पानी 45 से 50 दिन बाद भरवावा, फिर खदिया छिटवावा, मोरे भैया स्वाहा। भैया स्वाहा। अब डाल गोहूँ तहार एकदम बाढ़ गवा। हाँ। हाँ, अब फुलाए के बारी बाटे। ठीक बा। बारी अउ पड़ोसिन से आपन गोहूँ का तुलना करावा, अउ बड़ी बड़ी मोटी मोटी बालिया जब निकरिन, अउ खुशी भइन किसाना के नारी मोरे भैया स्वाहा। खुशी भइन किसनवा के नारी मोरी भैया स्वाहा। स्वाहा। अब भैया लास्ट पानी का, भैया तहार गोहूँ एकदम पकाने आइ गवा, एक पानी लास्ट पर रह गवा। हाँ। ठीक है। और लास्ट पानी जब दिहा गोहुआ हर हराई के फरफराना, कि सब देखै आवै, अउ पड़ोसी देखी जरी जाए। स्वाहा। लास्ट पनिया जब पाए से गेहूं हरहराई के फूटी गा, तब पड़ोसी आवै देख के जरै लागै। स्वाहा। स्वाहा। अब तहार गोहूँ एकदम जान ला कि पाकी जावा। हाँ। पड़ोसी नहीं, छेदन भैया देख के जरा हाँ, चाहे जे भैया, ता। हाँ, ता। हाँ। करावा जल्दी से, जल्दी। अरे, करावा, बस भूख लगे, करावा, नहीं यार, देखा तो पसीना सब उड़ गया है। हाँ। हँसिया उठावा, गोहूँ आई कटावा, पानी पियावा, बोझवा बनावा, ट्रैक्टर बुलावा, अब गोहुआ दवावा, अब गोहुआ रोपावा। ट्रैक्टर बुलावा, अब गेहुआ पाकी गई, मनई लगाई के कटवावा, फिर ट्रैक्टर बोलावा, फिर गेहुआ दवावा। स्वाहा। अब गोहूँ दवाई के आई। हाँ। लाई, दुई फूल चढ़ाई था, तब आगे कथा सुनाई। अब कवन कथा यार, अब प्रसादी बंटवावा। अरे, तो गोहूँ अब आइ के सामने, अबे बहुत काम बे में, बतावा का। जल्दी करो यार। खाए के लगी। हैं। चला। चली ना भैया। अब गोहूँ के धोवावा, फिर धुरवावा, एका पिसावा, फिर चलवावा, अउ हाथे से सनावा, फिर बेलवावा, अउ रोटी बनावा। गेहूं घरे लियावा, फिर ओका धोवा, फिर बनावा, फिर चक्की पे भेजावा, फिर ओका पिसावा, फिर चक्की पे से लियावा, फिर साना, बनावा, बेला, फिर कराही में तेल डाल के ओका छाना, फिर गप गप खा, स्वाहा। स्वाहा। रोटी तरी तरी खा, रोटी कूटी कूटी खा, दुई लोटा पानी आ पियावा, फिर 4 घंटा सोवा, देखा पचाता कि नाही। स्वाहा। देखा पचाता कि नाही, स्वाहा। ता करे बेटे, देखा भैया, गोहूँ होइ गया, अपन खाए पी लेहन सब, भाई पच जाए तबै तो माना। हाँ। हाँ, अब हम शंख बजावत ही, हाथ जोड़े रहा जाए। जोड़ ले महाराज, जोड़ ले। महाराज शंख बजावा, जल्दी प्रसादी बंटवावा। अरे हम बच्चा प्रसादी बंटवाए की, काहे उठा करता? बताइया, हाथ जोड़ा, हम शंख चलता है बजावत, हाँ? ठीक बा। ए छेदन भैया, शंख बजात बजात बड़का शंख बजाई देहे हैं। अरे कहाँ से बुलाए लोग इनका? करा, बस करा महाराज, बहुत है, बहुत है, बहुत है ये। फूका दिक्की है, निकला दुखी पुरुल पुरुल। ए महाराज, अब नहाए के परे जाए घरे, जान ले। सरक चाही तो अब लागत जना बजौते यहन, बजौते यहन। अरे बाप रे बाप। ए भैया रे, हम एक महीना से खलिए चलत रहे। अच्छा। अब साला मजे के दिन से फूंक कुल गलिजान रहा मुँह में। अरे बाप। अब हम लगे बजावे साले को। हाँ, बजावत बजावत मुँह बदली गाइस बजाई था पानी। भारत बजा रहा था भैया। अरे कुल वहारस बजा रहा है। अब यहाँ कब पूछा ना आया है। अरे बाप। चला भैया, बोला भगवान सत्यनारायण की जय। जय। अन्नपूर्णा माता। कहो। हाँ, बोला अन्नपूर्णा माता की जय। भैया हो, लइ जाए का पिसाई के आपन 21 पूरी बनाई के देवी माई चढ़ाई दू, गऊ रखे गाय हो भाई। हाँ, हाँ, वाह, तोहरे पीछे होई बा। अच्छा, अच्छा। गौ माता के सात पूरी खियाई के तब आपन खा पिया जाया भाई। परसदिया, परसदिया कब बटे? परसदिया। परसदिया परसदिया के बात तो कुल होता। परसदिया हवाई। अब ई चक्की में जाए तब प्रसाद बने। गोहूँ के पूजा सुनी तब केहू का करे? मनई के सुने होते तो बतासा, बतासा चढ़वाई। जा छिनारी, 4 घंटा समय बर्बाद करता, बढ़िया मोबाइल। ऐसा करा। जा खाई ले गेहुआ आवा चबाई ला। हाँ, बता। ललचाऊ।